दियो गड़िया। ए बहिनी चमेलिया, ए चमेलिया। अरे अम्मा, तू आई गयू? हाँ बहिनी, ऐसे हमार मन ऊबा, त हम कहन जाई मिल आई। ठीक किहू अम्मा, हमें तो छुट्टी ही नाहीं मिलत है आवे क इहाँ। अरे ठीक है बहिनी, अपने घर द्वारे सुखी हिउ, कौन जरूरी नैहरे केहू के ऊ गटई लागे क इहाँ, यहाँ हुए भाई भौजाई कहाँ, अपने घरे बसरवा नाहीं होत त यहीं आइ टिकी रहत हीन। चलो अम्मा, अंदर चलो। आओ अम्मा, तू बैठो, हम जाई चाय पानी ले आई तुम्हें खत्ती। और समधी उमधी नाहीं देखाते, दामाद उमाद नाहीं देखाते, कहाँ है सभे हो? अंदरवा है बुढ़ऊ, अब तो जा कहूँ गए हैं दुकानी कानी पइहाँ। बहिरवा से घरा नाहीं नीक लागत है, अंदरवा से लागत है कुछ ठीक ठाक। अरे समधिन, कब आयु हो? अरे बहिनी, समधी आई हो। पैलगी करी था समधी। अरे ना, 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 ठीक है, ठीक है, रहे दो, ठीक है, ठीक है, गोड़े न किरो। और तार तबीयत ठीक रहत है? हाँ समधी, ठीक रहत है। यहाँ कबो कबो हार्ट अटैकवा होइ जात है। अरे तब उ तो नॉर्मल चीज है अब के जमाना में यहाँ। अरे हाँ समधी, उ तो नॉर्मल चीज तो है ही है, लेकिन जब हार्ट अटैकवा होत तो ससुइया रुकी जात ही, तो कम से कम 1 घंटा तक के ससुइया ना आवत ही। तो ई तो कहो हम सधी लदी है न, यही से कौनो दिक्कत ना होत है। न तो पराए मेहरारू केहू क आवत भैया, तो तुसे बताई थे 4 दिन बिस्तरा ना छोड़त उ। अरे हाँ समधी, उ तो है ही है। तो भाई खड़ी काहे हू, बैठ जाए पा। अरे समधी, अब तोहरे सामने बैठी, ई कई भल सोचब, बनत बाटे। ना, एमे ना नीक लागत है। समधी दामाद के आगे ना बैठत बनत है। तो कुछ चाय पानी पियो कि ना पियो अबहीं? या बहुरिया, बहुरिया, तनिके अपने अम्मा खातिर चाय पानी लेके आवा हो। हाँ बप्पा, लाई थे, बनावत रहेन। हाँ, और समधी, तोहार तबीयत ठीक रहत है? हाँ, तर तबीयत हमार का। अरे, गठिया का कटोरीवा निकरवाई दिहन है दूनो। अच्छा, ई कब निकरवाए हो बिटिया ना, हमार बताइन नाय। अरे, निकरवाए 2 महीना है गवा लगभग हम्मे। और एक फेफड़वा निकार के रोज डेली सफावे पड़त रहा, तो वह निकरवाई दिहन। हम कहन का कत्ती वकर रोज डेली सफाई निकार निकार के, तो यही से नी अब थोड़ा ठीक ठाक रहित है। दहिजरी पुतवा कहते फेफड़वा निकरवाए दिहन है। इतना झूठ बोलत है। तो समधी, अब खाए पिए में दिक्कत तो नहीं होता कुछ? नाही, यहाँ तेलहू चीज खाई, अचार, खटाई, मिर्चा, सब चीज खाई, तो हमें कौनो दिक्कत नहीं होता है। अच्छा, अच्छा, ऐसा है का? अच्छा समधिन, तू बैठ के चाय पानी पियो, आ तनिका हमें जाए के रहा एक ठो भैंस देखे, तो जाई देख ली, अगर दाम कौड़ी बैठ जाए, तो भैंसिया सोचित है ले आई। का करी, बिन मतलब के घरे बैठे, तो यही चारा पानी अपन सम्हर करा करबै। नाय, नाय समधी, उ तो जाओ लई नहीं आवो, उ तो सब चीज ठीक है। वह हमहिन पाँच भैंस, 10 गाय, दुइ ठो पड़वा राखे हन। अब दिन भर छुट्टी नाय मिलता है, कौनो में टेम निकाल के आया हयन हम। लियो अम्मा, चाय लियो। ये इतना चाय का करे लाई है बिटिया? अरे अम्मा, तू लेबो, आ वही ले हैं, आ बुढ़ऊ ले हैं, दू जने दुअरवा बैठा है, वही ले हैं। धरो चाय तू, ऐसे तब बताई हम तुम्हें। एक काम करो, इतना तोरा बहाना आई जात है जानियो, जौन तू इतना खैचिन खैची चाय बना बना सबका पियावत है गाँव जवार कइहाँ। इतना तोरा नाई बहा जाता है, इतना कुल्ले ना बनाई के दिया करो केहू चाय पानी। और ई कौन आदत हो, दिन भरे में 10 चक्कर सबका चाय बनाई के दियो। जे नात बात आवे, तेका एक कप बनाई के दे दिया करो बस। और ई नाई कि तू चलो घर भरे का चाय बनाए बनाए पियो, इतना बनाए पियबो तो तू झुराए कांटा भई जाओ, बताई तो तुम्हें बड़ा काम पड़ी। अरे अम्मा, तब बुढ़ऊ मांगत है तो कौन में न देई? हे बुढ़ऊ ना बुढ़ऊ, बुढ़ापी जो आवा ठठियान है दहिजरी पुतऊ। एक चक्कर से ज्यादा चाय ना दिया करो केहू कहिया। और दोबारा जब मांगे लेके बनाए में मुँह में बहाई दिया करो उठाई के मुँह पहिया। पर दोबारा ये औकात ना पड़े मांगे कहिया। दिन भर चार चक्कर चाय भाई पियत है। तू जान तोरा जांगर नहीं लागत है, तोरा सर सामान नहीं लागत है, हैं? तू ठेका लिखाई हो तू? आज के बाद से देखी ना तुहे केहू चाय बनाओ दिया दू चक्कर, हाँ। ठीक है अम्मा, केहू का ना दिया भाई। चलो, चलो, उठाए के चलो, घर में पी लो, केहू ना दियो दहिजरी पुतन कहिया। ए बहुरिया, अरे चाय पानी ना मिली आज? का भइगा तुम्हें चायवा लेके ना आयु? आज हमार मूड़ पिरात है बप्पा, हम ना दे पइबे। अचानक से का होई गा इन्हें? हे रे, बड़ा मजा आवत रे अम्मा। बंद करो टीवी, जानो? तो सब खत्ती ना दिया ना, अपने बिटिया खत्ती दिया। हैं, जब देखो सब सबे टीवी लगाए रहत हो। और कोनो काम धंधा ना है तुम सबका करे कहिया? जाके अपने अपने घरे देखो टीवी, जवन भर का तो टीवी ना दे ना देखे कहिया। अब बहिनी, तू तनिका हमरे बिटिया साथे कुछ करा नाहीं सकतू काम टहल, हैं? हमार बिटिया पूरा दिन सती रहत ही। अढ़वा टढ़वा तो करे लायक हइये हो, जब कुल न करो तो। भल पूछो तो तुहिन का कुलियो कमवा करे चाहिए, इतना बड़ी होई गई हो। काहे काम करी, काहे काम करी? ये घर का पतोह तो ये काम कर, हम जहाँ पतोह बन के जाब तहाँ काम करबे, हियाँ ना करबे काम, जानियो? चुपाई मार के अपन बोरिया बिस्तरा बांधो, अपने घरे निकरो, बताई थे, यहाँ रुआब जनाओ ना, अब खड़ी होई के। अपने बिटिया घरे आए ना, हमार कुछ कई ना पाइबो क्यों। बाप रे बाप, नानी तो बहुत रुआब जनावत हिन रे बुआ। बड़की बिटिया वाली आए हिन बनी है। चलो बप्पा से कुल बात बतावा जाए। अम्मा देखो, ये हौ हमार जमीनिया हुए। बुढ़ऊ हमरे बहुत जगह जमीन निहा रहे। अच्छा, तई तोहरा जमीनिया हुए है? तई यही सब काहे बाई परथिन हुआ? अरे का करे अम्मा, खाली रात तो सबे आवथिन फैलाए वैलाए देथिन कुल चीज। तई यही में ना फैलावे देव के हो कहिया जानी। आज का जो जमाना नीक नाय चलत है। अरे 2-4 साल फैलइहे, बा कब्जा कइले कि हमार जमीन जायदाद हुआ, ये तू नाय जानती हो बही, या के कुल का झमियाला। अरे का भवा अम्मा, बुढ़ऊ कहे हैं फैलावे कहिया, तो हम कहाँ से रोक देई? अरे तू जनतिउ नाय है, वो रणुआ है जानियो, न मेहरारू न क्यों वो करे। अरे ऐसे मेहरारून के चक्कर में आई के, और कुल जमीन जायदादवा तहार कई दे इनके सबके नाव। जानियो, मेहरारुआ मा पल झिकाए। जेकर मेहरारू नाय रहती त बहुत लफंगा हुआ था, का तू जान ही लियो। आई के इन्हीं कुल के लालच में लिख दी कुल जमीनिया जायदादवा, रह जाबो ठंगा बजाए के सभे। अब जान लियो, तुहिन सासु, तुहिन पतुहा हियो, जानियो। अब इन्हें सबका अपना मुट्ठी मा कराओ, जानियो, अपना पंच मा राखो इन्हें सबका। ना तो ये सब बहुत ऊ होई जइहैं, अपन मनबढ़ होई जइहैं। ई का कहत हियो अम्मा? जवन कही त तवन ठीक है, कही त ठीक है, जवन कही तवन समझाओ। ई बुढ़ऊ के जतना चीज जेवर के मलकिन तुहिन बनबो। ई में ना होए पावे कि बुढ़ऊ दूसरे मेहरारू का दई दे उठाए के। अपने बस मा करो बुढ़ऊ का मर्द का इहाँ जानियो। या ना तो ऐसे ना होत अपने ससुरारी में इतना धन हम पौते ना, जो तोहरे ने तसर घसर हमें करे खुआताओ। त कवन मेर बस मा करी? अरे बस मा करे मतलब है घर के मलकिन बनवा और का। बुढ़िया न्याय त डर डोलाओ, नंद बाटिन तहर काम करे कहिया काम करी है, तुहे इतना जरूरी ना है काम करे कहिया। अब जवन हमार फर्ज ही तवन हम बताई थे जानियो, अब तू जान तहर काम जा, ना त रही जाबो ऐसे सब मेहरारू मन निहाय त। घर का पुरखा पुरनिया बनाओ अब तू। अब पहले तू जाओ इन्हें रोक के आओ, इन्हें रोक के आओ कि आज से या तोहर जमीनी मा कुछ फैलाई है ना। हे जिज्जी, जिज्जी हो, आज से बहिनी हमने दुआरे पर कुछ फैलायु ना। ई कहा बहिनी, कुछ तहरन जमीनिया ले लिया जाइत है कि तहार घरा ले ली जाबे? खाली गहुआ लाई के फैलाए दिहन ना धोयन ना तौ। नाही जिज्जी, का हमार गाँव जवार खती हमरे यहाँ जमीनिया बेसाहा जात है? अरे जेका फैलावे सौकत अपने जमीन जायदाद मा फैलावे, का खती हमरे केरे मा आवे क्यों? है ना तो क्यों खती ना लिया गवा है। अरे तो ना फैलेबे बहिनी, कहूँ हम मरी ना जात है, निकरी ना जात है फैलावे कहिया, जानियो? अरे हमारा जमीन है, तनिका हियाँ घमवा लागत है तो फैलाए देना, ना तो हमें कोनो शौक ना लागे दूसरे के जमीन में तना कुल गहूँ लाद के ला फैलावे कहिया। हाँ तो जीजी ना फैलावे बस आज से नहीं। चलो अम्मा रोक दिया, हम ना फैलाई हैं आज से।